अरे बेटवा, काहे पर्दा गिरवाए देहा हो बड़ा जल्दी? के तू तैयार है ना? अब तोका लटकावा जे, तोका उड़ावा जे, समुंदर पार कइके तू ज्यादा पता लगावा, जल्दी से तैयार रहा जल्दी। यार बनवारी भैया यार, लटकाउब जरूरी है का? बताओ, हम पैदल चला जाई, कौन अबहिन सही सही होत है, रामलीले तो खेला जाता है। अरे यार, ई अंगूठी के अरे भैया, ई तो अबे टेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करे एक लाइक, देखा चाहिबा, और कमेंट करब ना भूल्या। और दोस्तों, हे भैया, सीता माता का पता लगाओ, मेरा मन बड़ा चिंतित हो रहा है, मैं बहुत परेशान हो चुका हूँ। हाँ लक्ष्मण, मेरा मन भी बहुत चिंतित हो रहा है, लेकिन किससे पता चलेगा कि सीता कहाँ गई हैं? सुग्रीव, क्या तुम्हारे टीम में कोई ऐसा बंदा है जो सीता का पता लगा सकता है? हाँ, बोलत हा बनवारी भैया, अरे क्रिकेट थोड़ी ज्यादा की टीम देखत हा, सेना बोला, सेना। हाँ, हाँ, वही, वही, तुम्हारी सेना में कोई ऐसा धुरंधर है जो सीता का पता लगा सकता है? हाँ प्रभु राम, आप आदेश करें, हमारे सेना में एक बजरंग बली नाम का एक धुरंधर है जो पता लगा सकता है। ठीक है, ये लो अंगूठी और जाके सीता माता को दे देना तो पता चल जाएगा। छेदी काका, भाई पर्दवा गिरावा हो, अब दूसर शुरू है की? का भवा बनवारी बेटवा, काहे पर्दा गिरवाए देहा हो बड़ा जल्दी? के तू तैयार है ना? अब तोका लटकावा जे, तोका उड़ावा जे, समुंदर पार कइके तू ज्यादा पता लगावा, जल्दी से तैयार रहा जल्दी। यार बनवारी भैया यार, लटकाउब जरूरी है का? बताओ, हम पैदल चला जाई, कौन अबहिन सही सही होत है, रामलीले तो खेला जाता है। अरे यार, ई अंगूठी के ताई हम बने हैं बजरंग बली। यार, वो देखा यार, हम यार लटकावा जी यार। भाई थोड़ी सुखा के लटकाए सारे तो भाई उल्टे टांगा, मारे चूतन के तहन पिछवाड़ा लाल कर दे। अगर सारे ज्यादा चालाकी दिखाया था। देखा सर, चालाक है कितना, अंगूठी बिना ये बजरंग बली बना है। तोका सारे हम प्लास्टिक की अंगूठी दे। चला, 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 जल्दी करा, जल्दी करा। अब दर्शक बैठा है कि पर्दा उठावे चलता है। चला, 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 शुरू करा, शुरू करा। प्रभु राम, आप जैसा आदेश करें, हम सीता माता का पता अवश्य लगाएंगे। हम सात समुंदर पार करके लंका में जाएंगे और सीता माता का अवश्य पता लगाएंगे। आप हमें ये अपनी अंगूठी दे दें। हनुमान, आप जाने का कष्ट करें और चले जाओ जल्दी, सीता माता का पता लगा के आओ, फिर लंका चल के युद्ध की तैयारी की जाए। छेदी काका, पर्दा गिरावा, पर्दा गिरावा, होइ गया है। सीता माता, इस बानर हनुमान की प्रणाम स्वीकार करें, ये आपके लिए एक संदेश लाया है। मैसेज कइ देत रहन, इतनी दूर का करे चला आया फर्जी? मैसेज कइ देत रहन। अरे यार, तू तो यार पूरा दिन व्हाट्सएप, फेसबुक पे लगा रहा था का? हैं? कहीं बहरवा चलाओ, रामलीला खेला था, राम के जमाने में कहाँ मैसेज चल रहा है? हैं? हाँ, हाँ, प्रभु राम का क्या संदेश है? अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कीजिए और चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब कीजिए और अपने दोस्तों के साथ शेयर करा जरूर, जरूर, जरूर। एकदम शेयर कीजिए, दिखा दे कि बनवारी आ गया है एक बार फिर से रामलीला के साथ। अब मिला जाए अगले एपिसोड में, अगला एपिसोड रहे।